चल के बनौतिउ खा पानी, भूख लाग है। का हुआ बूढ़ा, जब होता तब मुँह उठाए के चली आवत ही। हम जाब चूल्ही चक्की पे खाना बनावे? अतनी गोरहर, अतनी सुंदर है, चूल्ही पे जाई धुआं लगा लगा के करिया होइ जाई। हम ना बनइबे खाना वाना चूल्ही चक्की पे। और दहेज लेके आहे, खाना बनावे और काम करे नाहीं आहे, तोरे घर के नौकरानी नाहीं होई, जाए कोई बनाओ और खाओ। कैसन बोलत है दुलहिन? दान दहेज तो तहार मर्जी से तहार बाप महतारी दिए रहिन ना, हम 1 रुपया मांगे रहन? नाहीं मांगे रहन ना। आ एतना गोरहरी पे घमंड नाहीं करे के चाही, एक दिन मिट्टी में मिल जाई, मिट्टी में, समझिउ? ससुरारी का काम कोनो नौकर के थोड़ी ना हुआ था, जौन मेर का बतुआतिउ। तुहू तो खाबू, तो चलो बनाओ, हमरो सब खाई, तुहू खाओ। बूढ़ा चली जाओ, हमार दिमाग ना खराब करो, जानिउ कि नाहीं? इतना महंगा महंगा प्रोडक्ट का क्रीम हम लगाई थे, पाउडर लगाई थे, चली ढोठाई लिया अपन पूरा चेहरा, जातू कि नाहीं यहाँ से? गोरहर की पतोहिया से तो हम कचाई गएन। अब छोट बेटवा के अपने बियाह करब ना, तो गोरहर देख के बिल्कुल नहीं करबे। और गाँव देहात का एकदम लइके आइब करिया भुजाएट यस। हाँ, नहीं तो एकदम जीव कचाई गए अपने गोरहर पे, बहुत ये घमंड करत ही भतार काटो। अरे मम्मी, तू खाना बनावत हिउ? भाभी कहाँ गई? रिल्ला बनावत ही भैया तहार भाभी, रिल्ला बनावत ही। आ चूल्ही चक्की पे नाई बनइहैं खाना, करिया होइ जइहैं करिया। हाँ, तो का करी, मजबूरन हमहीं बनावे पड़त बाटे। कुल कब तक चली मम्मी, ई कुल कब तक चली? अपने लोग सोचा रहा कि भाभी अइहैं, तनी बनइहैं, खियइहैं, तोका औरा मिली, लेकिन तू ही का कुल करे का पड़त है, तो कौन मतलब है शादी ब्याह के, कौन है लायक है? भैया, अब उनसे नाई हमें सुख मिली, अब सुख मिली तो तोहरे ही मेहरारू से मिली। अब की गोरी चमड़ी देख के बियाह नाई करब, करिया कुलाटी रही गाँव देहात के, वहीं से कई लेब हम। और जल्दिए करो बेटा, जल्दिए करो, हमसे नाई हुआ था खाना पानी। ठीक है माई, ते जहाँ कहबे हम वहीं कई लेब, चाहे जैसा लड़की रही। ठीक है बेटवा, हम आजे तोहरे मौसी से बात करी थे, कौनो रिश्ता वो बतावत रही बिचवा में, पूछी थे फोन कई के। हाँ, जल्दी से तोहरो शादी ब्याह कई दी, आई घर में करे धरे, हमें छुट्टी मिले। कब तक हम बनाई खियाई, हमरे जांगर धरावा जिंदगी भर? ठीक है अम्मा, मौसी से बतुआई लियो, पहले हमार टिफिन पैक कर दो, हमें लेट होत बाटे ऑफिस जाए के, हम जाई। ठीक है बेटवा। हेलो दीदी, नमस्ते। यहाँ ठीक है बाटे बहिनी, आपन सुनाओ, कैसे फोन किहन? इहे कहत रहन न दीदी कि बिचवा में बतावत नहीं रहू कि एक ठो लड़की बाटे हमरे बेटवा लायक। हाँ, त वही खरती किहे न, तो कैसन बा लड़किया? ठीक ठाक बा? थोड़ी सांवली बा? मने खाना पानी काम बूत कई लेती ना घर के? हाँ, तब हमें ऐसे चाहिए, मत गोरहर चमड़ी वाली नहीं चाहिए, एक ठो आए बाटी, अघाई गएन। ठीक बाटे बहिनी, का देखे देखाव के बाटे, तू देखियो तो जानो, हमहू देख लिए है। हाँ, बातचीत करो, अगर उनके लोग राजी हो तो यही महीना में हम शादी ब्याह कई ली। ठीक है बहिनी, बात कई के बताई। चलो दादा, अपने बहिन से बात कई लिहन अपने बेटवा के बियाहे के। हाँ, अब छोटकी पतोह आई तब हमार दुख दलिद्दर लागत बा दूर हुई, नाहीं तो ई चौका चूल्हा ना हमार पीछा ना छोड़ी। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन जानी काली सासु सुहागिन, परछन जानी काली सासु सुहागिन, परछी लिया दुलहिन धीरे धीरे। परछी लिया दुलहिन धीरे धीरे। चलो बेटवा, आओ आगे, अपना आगे आगे चला, दुलहिनिया पीछे पीछे चली आओ। ठीक है अम्मा। देखियो दुलहिन, घर से लइके बाहरे तक कुल हमार घर दुआर, इहिम तुहे रहे के बाटे और कुल सहेज के चले के बा। आई हो दादा, ई घर तो एकदम स्वर्ग लागत है मम्मी जी। हम तो कही कि खाली बस करिए बाटी, ई तो गाँव के गंवारो बाटी, गंवारो। हे मम्मी जी, तुहे मना किए रही गंवार भुच्चड़ी से शादी करे के, देखतियो सही से बोल नहीं पावत ही। का जी, के हो तू जौन हमरे मम्मी जी से अतना सवाल जवाब करत हिउ, उल्टा सीधा बोलत हिउ, हैं? जब तक पड़ जाई ना हमरे हाथ के एक कंटा, अब्बा अक्कल ठिकाने पाई जाई, जौन बत्तीसी निकाल के ही आत बाटिउ। अरे, अरे, छोटी बहू, ई का बोलत बाटिउ? ई तहार जेठान हो, जेठान, ऐसे नाई बोले के चाही, समझिउ? देवरानी जेठानी के कदर करो और एक दूसरे से दूर रहो, अच्छे से रहो। आ छोटकी दुलहिन, अबहिन तू नई नई आयु, आ उते झगड़ा पे उतारू होई गयू, ई उम्मीद नाई है तू से। अरे, अरे दीदी, हमें माफी दे दियो, हमें पहचाने में गलती होई गए। हम ई घर के बड़ी बहू होई, आ तुहें एको दिन नाहीं आवे भए, तू हमरे साथे बदतमीजी करत हियो, दिखावत हियो आपन गंवारपना, हैं? गंवारपना दिखावत हियो, गाँव क हो ना, तो गंवारपना तो दिखइबे करबू। सासू अम्मा, अपने छोटी बहू का समझाइ लियो कि हमरे आसपास इर्द गिर्द ना भटकिहैं, ना हमरे कउनो चीज पे हाथ लगइहैं। एका जान लिहैं, हमसे दूर रहिहैं और हमरे सामान से भी। अरे दीदी, जैसे कहबू वैसे रहबे हो, काहे इतना टेंशन लेती हियो? नाई तोहरे आसपास इर्द गिर्द भटकब, तुहू ना भटकियो, ठीक है? अरे मोरे मइया हो, बड़की पतोहिया जबनिया तेजे रहा, छोटकियो का कम ना बाटे। सोचे रहन गाँव देहात के लइके आइब, कम बोली, लेकिन ई तो बहुत ज्यादा ही बोलत बाटी। दूसरे दिन। छोटकी दुलहिन, आज तहार पहिला रसोई है, तो मेर मेर के पकवान बनाई के ससुरार वालन के खियाई के खुश करो। अच्छा मम्मी जी, कहे के मतलब है कि हम खाना बनाई टेस्टी टेस्टी? टेस्टी खाना बनइहैं, टेस्टी खाना तब बना पइबू ना, जब यहाँ पे गैस जला पइबू। हाँ, लाइटर कबो पकड़े है हाथ में कि नाहीं पकड़े है? गाँव के जैसे नाहीं चूल्हा पे लकड़ी लगा लगा खाना यहाँ बनत है, गैस पे बनत है, गैस पे। कबो देखे हियो? अरे दीदी, हमरे का नाहीं आवत है जलावे? हमरे बहुत कुछ जलावे आवत है। सामने वाले के भी देख देख इतना जलाइत है ना कि जरि के बरि जात है। खड़े खड़े तुहें हम जलाइ दी, बरि जाओ। हमरे गैस चूल्हा नाहीं जलाए आवत है, कुल आवत है हमरे जलावे। खाना के बात करत हियो, खाना इतना टेस्टी बनाइत है ना कि खाई लेबू और तुहू मुस्कियाई देबू, जानियो। सुनत हू माँ जी, सुनत हू अपने गंवार भुच्चड़ी बहू का बोली, कैसन हमें बोलत ही, तड़ातड़ जवाब देत ही। अरे तो बड़का दुलहिन, तू हमेशा छोटकी दुलहिन का काहे टांग खींचे रहत हियो? वो गाँव का हो तो का ओका खाए बनावे नाहीं आवत है? सब कुछ आवत होई ना, ऐसा काहे बोलत हियो? जेठानी, बस खाली फरमाइश करो कि तुहें काउ खाए के बाटे, हम देखो बनाई के तुहें एक नंबर के खाना खियाइत है। वही बनाई के खियाओ अपने सासू अम्मा के, और अपना खाओ, हमें नाहीं खाए के बाटे ऑयली खाना वाना, गाँव देहात के खाना बनाई दे देबू मसाला तेल भरि के। हम डाइट पे है, डाइट पे, हम डाइट खाना खाइत है। ओहो दीदी, त काहे टेंशन लेत हियो? डाइट हम्मे भी मालूम बाटे। गाँव देहात के होई त का से, अनपढ़ गंवार थोड़ी ना है। हम आपके लिए डाइट खाना बनाई देबे। हाँ, घास भूस खाई लियो। मम्मी जी, हम पार्लर जाइत है फेशियल करावे। अरे तो जा दुलहिन, केसे पूछत बाटिउ, जब बैग से एक लेके आयु, जा। पूछत नाहीं, बतावत है, बतावे आयन है, जाइत है। हाँ, जा। ओ मम्मी जी, ई नागिन के कैसे झेलत ही उतने साल से? हाँ, हम तो बर्दाश्त न कर पाइत है। जब देखो तब हमें ताना ही मारे रहत ही, हमेशा अपने सुंदरता के ना हमें घमंड दिखाए रहत ही मम्मी। अरे छोटकी दुलहिन, वैसे बाटी, वैसे बाटी, तब तो हम गाँव के बियाह कई के लेके आयन है कि तू सही से रहो, लेकिन तोहरो जबान बहुत तेज है। मम्मी जी, गाँव के होई तो का से, जे हमें छेड़ी तेका हम छेड़ब, और जे नाई छेड़ी तेका नाई छेड़ब। हमार नाम भी झुमरी है, झुमरी। ऐसे हम सबके छोड़ ना देबे। हाँ, सबके बोलन है कि हमें ग्रीन टी चाही, ग्रीन टी चाही, लेकिन का जानी कहाँ मरि गई करेठी, नाई लेके आए अभी तक ग्रीन टी। ए गाँव देहात के गवारन, ग्रीन टी मिली कि नाई मिली? अरे का भए रे बड़की दुलहिनिया, काहे घर सिर पे उठाए है, काहे इतना चिल्लात है? मम्मी जी, तोहरे गंवार भुच्चड़ी पतोहिया से कहेन कि हमें ब्लैक टी चाही, लेकिन अबहिन तक लइके नाई आए बाटी। अब बताओ हम का करी, का करी बताओ? हे दुलहिन, ई ना भूलो कि उहो ई घर के पतोह होय, जैसे तू पतोह हो ना, वैसे उहो पतोह होय। जब देखो तब ओका गाँव का गंवार, गाँव का गंवार कहत हियो। उ कुछ नाहीं बोलत ही, खाली हमरे वजह से, नाहीं तो उहू के बोले आवत है, समझियो? खुद के काम ना खुद कई लिया करो, तोहार नौकरानी नाई होय, समझियो कि नाई? अरे अरे सासू अम्मा, नो टेंशन, इतना टेंशन ना लो, जेठानी जी के मत बोलो कुछ। हम ग्रीन टी बनावत ही रहन, लेकिन फिर सोचेनी बनावत कैसे हिन, वही में हमें ज्यादा टाइम लग गए। तो टेंशन ना लो, हम ग्रीन टी बनाए के ले आए ही जेठानी जी के लिए। ले जेठानी जी, पियो ग्रीन टी। छोटकी पतोहिया हमार भले बहुत ज्यादा बोलत ही, लेकिन केहू के बाती का माख नाई लेत। अब देखो, बड़की पतोहिया हमार हरदम ओकर टांग खींचे रहत ही, गाँव के गवारन, गाँव के गवारन बोलत रहत ही, लेकिन ओकर काम पूरा परफेक्ट करत ही। हाँ, देखो, ग्रीन टी बनाए के लइके आए बा, दियत बा पिए का। ई कैसन बास आवत बाटे एतना? अरे, अरे जेठानी जी, बास नाई, खुशबू, खुशबू है, खुशबू, पियो तो एक बार। ई कैसन ग्रीन टी बनाए हिउ, हैं? और का मिलाए हिउ जौन इतना गंदा बास आवत बाटे? अब जैसे लागत बा हमरे उल्टी होइ जाई। अरे मोरे माई रे। हाँ, तो ना मुस्कियात का बाटिउ? हमें तो कुछ दाल में काला लागत है। जेठानी जी, जब देखा तब हमें नीचा गिरावे के कोशिश करत ही। आज हमार बदला पूरा होइ गए। हैं? नहीं तो। हमार नाम झुमरी है, झुमरी। हमसे जे पंगा ली ना, तेका हम झुमाई देब, झुमाई। ओहो, छी, छी, राम, राम, राम। अरे ए मोटका बहिनी, तोहरे ई गाँव के गवारन जौन छोटकी दुलहिन है, ई पूरा गाँव में घूम घूम के गाय भैंस के मूत्र इकट्ठा करत हिन, गिलास में रोक के लेके आई हैं। का करबो भला? छी, छी, एतना बास आवत है गाय मूत्र से, का करबू मोटका बहिन जी ओकर? हाँ, सिरका उरका डलवैबू का? अरे बहिन जी, ई का कहती हो? एक मिनट, हमरे अब समझ में आए। सासू अम्मा, ई तोहरे गाँव के गवारन पतोहिया जौन बाय ना, ई ग्रीन टी नाई, ई गाय मूत्र के ग्रीन टी बनाए के लेके आ रही। तब्बे तो कही कि काहे एतना बास आवत है। उ हमें गाय के मूत्र पिलाइस, मूत्र। अब हम इन्हें छोड़ब नाई, छोड़ब नाई सासू अम्मा का, जान लिहू। अरे करेठी, भुसनसहिया, तोरे केतना हिम्मत, ते हमें गाय का मूत्र पिलइबे, हैं? रुक जा, तुहें बतावत हई। झुमरी नाम है हमार, झुमरी। झूमर में लटकाए के ना नानी याद दिलाई देब तोहार, समझू? जौने दिन से आई ही, वही दिन से तोहार हम देखत हई। हमें देवरानी कम, नौकरानी ज्यादा समझत हू, हैं? तोरे एतना मजाल रे करियठी, ते हमार हाथ पकड़ लिहे। ए, गोरहर की बंदरिया, अबहिन त खाली हाथ पकड़े है, अब गुस्सा दिलैबू ना, त हथवा पकड़ के तूर देब, समझियो? हे सहरी बंदरिया, ई जौन आपन तेवर हमें देखावत हियो ना, ई तेवर अब जेब में रखो, जेब में। हमहू ई घर के पतोह होई छोट, समझियो? और नाम है हमार झुमरी। हमसे पंगा लेबू ना, झुमरी तलैया तुहें हम देखाई देब, और ना देखाई दिहन ना, त हमरो नाम झुमरी नाई, समझियो? अरे मोटका, का पतोह लेके आए हू छोटकी आपन, एकदम झकास झकास का डायलॉग मारिस है। एकरे डायलॉग पे तो हम फिदा होइ गएन, फिदा। अरे बाप रे बाप, जैसे नाम है झुमरी, वैसे काम भी एकर झुमरी है। घोर बेइज्जती, हमार बहुत बेइज्जती ई करेठी कराइस है। एकर बदला तो अब हम लइके रहब। अब चुप बैठे वाली नाई है, हम बदला लइके रहब अब। मोटको जौन सासू अम्मा ही, एनहू खड़े खड़े ताकत ही, कुछ बोलिस नाई। हम हाथ उठाएन त हाथ पकड़ लिहिस हमार। एकर एतना ही मजाल होइगा बाटे करियठी का। और कैसन डायलॉग मारत ही, इनके डायलॉग हम ना माटी में मिलाएन चार मेहरारू चार मनइन के सामने, त हमरो नाम नाई। हाँ। अरे मम्मी जी, यहाँ बैठी हू बहरवा, हम घर में हेरत रहन। का हो दुलहिन, का हेरत रह्यू? कहत हई ना मम्मी, छोटकी पतोहिया के मुँह देखाई के रसम नाई किहू, गाँव मोहल्ला के मेहरारून का नाई बोलायू, काहे बेइज्जती होई? करिया बाही नाते नाई देखावत हू। अरे दुलहिन, ऐसन कउनो बात नाई बा। जब से छोटकी दुलहिन आए बा, तब से तोहरे ही मार के हंगामा मचाए हू। दिमाग खराब है बाटे, दिमकवे नाई चलत बा, का करी? हाँ, तो आपन दिमाग अब शांत करो और मुँह देखाई के रसम पूरा कराओ, नाई तो गाँव गढ़ी वाले काव कहिए अम्मा, नाई जनती हू। तो आराम से कहो कि जाए के तैयार हो जाए, हम गाँव गढ़ी के मेहरारून के बोल के आवत है कि संझा का आवे हमरे देवरान के देख लिए। जौन मेहरारू भर मुँह बोलत नाई ही वसे, ओकर मुँह देखाई के रसम ये पूरा काहे करवा ले आई ही? हमें कुछ समझ में नाई आवत बाटे। आज इनके ताव रंग मिजाज कुल बदला लागत है। का सोचत हू मम्मी, जाती हू नहीं, जल्दी से कहो, हम जाई गौवा गढ़ी के बोली आई। ठीक है दुलहिन, जा तब हमहू छोटकी दुलहिन से बोल दी थे तैयार हो जाए। हाँ जा। अब मजा आई, हमार वही दिन बहुत बेइज्जती करी है ना, आज वो बेइज्जती का बदला लेव बा हम्मे। हाँ। मोटका जीजी, बुलाओ अपने पतोहिया का, छोटकी का देखी। अरे तोरे लोग के देखात नाई है, हमार देवरानी जी देखो बैठी हैं सज सवर के, तोरे लोग के अगवे हैं, वो नहीं हुए। हाँ बहिनी लोग, इहे हुए हमार छोटकी पतोहिया, देखा, देखा, बताओ कैसन बाटी, सुंदर ही ना? एतनी करिया दुलहिन। अरे, ई का कहत है तोहरे लोग? कौने आँखी से देखत हो? कहाँ हमार दुलहिन करिया बाटे, जौन ओका करिया करिया कहत हियो? अरे मोटका जीजी, अपने पसंद के लाए है ना, तो तू थोड़ी ना कहबू कि हमार पतोहिया करिया बा। मने एतना तो लिहाज करे के रहा, तोहार बड़की पतोह कैसन बाटे, दूध के धोई के जैसे बा, आ एका देख ले जैसे काला कौआ। अब मजा आवत बाटे। वही दिन हमार बहुत इंसल्टी भय रहा, आज इनका ना इज्जत पे हम पानी फेर देब, पानी। बहुत फिरत ही ना पूरे घर में चपर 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 बोल बोल के, पूरे इज्जत का आज इनका वाट लगाई देब। का मोटका जीजी, एतना सुग्घर सागर बेटवा के है करिया लड़की मिली रही, ई दुनिया में लड़की के खत्म हो गई का, जो इन्हें उठा लाई है? अरे बहिनी ना, हमें लागत है ना बड़की जीजी ना अपने छोटके बेटवा नाई मोहाती, तबे तो लाई के करिया कुआटी पाट दीहिन ओकरे जिंदगी में। छोटके बेटवा तो नसीब जाग गया बाटे, तनी सुंदर सुशील और मेहरारू पाई गया बाटे। हाँ, साथे निकली ना तो गाँव जवार वाले मनई तकते रहिए, तकते कि कितनी सुंदर बाटी। आ ई निकली छोटके बेटवा के साथे दादा तो बेटवा खिसियाई जाई, एतनी करिया बाटी, गाँव का गंवार। देखा, सब जनी जैसे आई हू ना, वैसे चली जाओ, नाई तो ठीक ना खाई। आई हू हमार दुलहिन देखे कि आई हू हमरे दुलहिन के बेइज्जती करे, हाँ? करिया हो चाहे मोट हो चाहे पातर हो, तो लोग के घरे नाई जात बाटी ना रहे, हमरे घरे बा, हमरे लिए बहुत सूर्यमन बाटी, समझू कि नाई? तीन का तीनों जनी चली जाओ, नाई तब उखाड़ के झोटा पे ही लथरा लथरा मारब। हमें कुल समझ में आई गए, ई जौन चाल चले ही ना हमार जेठानी जी, कुल समझ में आवत बाटे। हमें नीचा हमारी इंसल्टी करे के लिए ई तीन मेहरारू के बोलाई है ना, रुक जा, अब बताइत है। ए मम्मी जी, इतना ब्लड प्रेशर हाई अपना ना करो, हमें 2 मिनट दियो, हम 5 मिनट में अउते हई बस। इनके सबके जाए ना दियो, हम आवत हई। कहाँ जाती दुलहिन अपना? मम्मी, आई गन। गई, गई खिसियाई के, खपरी लग गए मुँह में खपरी। हाँ, बहुत थुकी गई ना, बहुत घमंड करत रही, झुमरी है झुमरी, बड़की आई है झुमरी वाली। आज उन्हीं के झुमरो के ना झुमर में लटकाई के झलुआ झुलाई दिहन, मजा आई गए। का करबे करिहैं, भाग गई खिसियाई के। हाँ तो का कहत रहू तीनों जनी, तनी फिर से कहो। हम गाँव का गवार और करिया कुलाटी और भुच्चड़ी है का? हाँ बताओ, बोलो बोलो। अरे डंडा वंडा लइके का करे आई हो दुलहिन? सच्चाई उगलुआवे खाती, सच्चाई। तोहे लोग अपने मुँहे कबुलबू कि डंडा से मार मार के तोहे लोग के हम कबुलवाई? हैं? बताओ, बताओ तोहे लोग काहे आई हुए, केकरे कहे पे आई हुए और काहे ई कुल बोलत हू, बताओ। अरे छोटकी दुलहिन, ई काव करत बाटू? सब का सोची कि नईकी दुलहिनिया डंडा लइके खड़ी बाटे मारे खाती। दुलहिन हौ। मम्मी, तू कुछ बोला ना, तुहे मालूम नाई बाटे, तोहरे और हमरे पीठ पीछे ई घर में कितना चाल चल जात बा। तोहरे सब जनी बोलबू कि पूड़ी सब्जी तरकारी खाए आए बाटू खड़ी है, हैं? बोला जौन पूछत है, नहीं तब बही डंडवा सब मार मार के तोहरे के चिता चिता कइ दे, बताई दीत है। का कहा तो कुछ समझ में नहीं आवत है। अरे राम रे राम, अब हमार तो पोल खुल जाई। अरे बाप रे बाप, सही कहत बाटी, झुमरी हो झुमरी, ऐसे जे लपटियाई ते झुमरी खान झुमराई देई। दादा रे दादा, बड़ी डेंजर बाय। अरे ना मारो, ना मारो, हम बताई था, बताई था, ई जौन तहार जेठानी,